हेलो, हाँ दामाद बाबू, हाँ हाँ हाँ, खुश रहो बच्चा, खुश रहो। का हाल चाल है, ठीक बाटे कुल? हाँ हाँ, हमहू ठीक बाटेन बच्चा, तबियत पानी भी ठीक बाटे। बूढ़ा के तो नाई मालूम कहूँ गए होइहैं। हाँ, का करे के लगाए बाटेन? अरे बच्चा लोग, मेहरारू लोगन के अपने यहीं छोड़े बाट्यो, तोहरे लोगन के घरे काम काज नाई रहत बाटे का? आय? या बाबूजी, काम काज रहत बाटे, लेकिन तोहर बिटिया लोग ना एक तिरिन नाई डोलौती, बैठी रही हैं खटिया पे। अरे तो तोहरे लोगन के मेहरारू लोग हुआं, मार के चाहे गरियाई के घर के पूरा काम करावा कराओ। और हाँ, हमार पतोह लोग बहुत परेशान होइ गई बिटिया लोगन से हमरे, आ लइके जाओ हमरे बिटिया लोगन के। हाँ, तोहरे लोग भी निश्चिंत रहत बाट्यो, ई नाई के लेके जाई अपने घरे रखी। का करे बियाह शादी किहे बाट्यो, ये नैहरे परी रहे हमार बिटिया। ठीक बाटे बाबूजी, बिहान अइबे हम, चंपा से कह दो तैयार रहिहैं। हाँ? काय मरत है सामी, तुहू बाटे हो भला भाई, बिहान कवन जरूरी बाटे, बैगी सैगी हम निकाल के रखे बाटन बहरी। आ जाए आओ, आ जाए, आ जाए आओ, लइके जाओ अपने मेहरारू लोगनी के। हाँ, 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 1 घंटा में आई जाओ। ठीक बाटे बेटवा, आवा जल्दी से, हम रखित बाटे फोन। चंपवा, ए चंपवा, बसंतिया रे, हे आओ हे, हे आओ, तन्हन के लिए एक ठो खुशखबरी बाटे, खुशखबरी आज तोहरे लोगन सुनी सुन ना पगला के नाचे लगबू, हे आओ हे। हाँ भैया लोग, बाबू लोग, नैहरे ससुरारी जाए के नाम नाई लेती। अब भाई देखा सुनिहैं तो वैसे कूदे लगिहैं, रोवे लगिहैं, गावे लगिहैं, "बाबूजी नाई जाब, बाबूजी नाई जाब।" ये बहिनी लोग, भैया लोग, जे जे काल के वीडियो में कमेंट किहे रहा, आपन आपन नाम सुन सुन लिहो। हमार पतोह लोग अब बोलिहैं लास्ट वीडियो में। और हाँ, चैनल के सब्सक्राइब कर दिहो, वीडियो के लाइक कर दिहो, और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट कर दिहो। चंपवा, कहाँ बाटे रे? हे आवा हे दलिद्दरिनिये, कहाँ जुटी बाटे हो? बसंतिया रे, हे आओ दोनों मिले। बाबा हो, हे बाबा, वो बेगिया ले या बाटन, वो कह के संझा चली जाए हमरे घरा से। जब हम बड़ा होई जाब ना, तो उनके लोगन के हम दांत तोड़ के हाथ में रखब। का बाबूजी, का बोलावत रहे हो? लागत बाटे हमार बाबूजी हमें खातिर कुछ लाए बाटिन। लाए बाटे का बाबूजी? लाए बाटे हो? दे दियो बाबूजी, दे दियो। अपने पतोहन का चोरी दे दियो, ना तोहर पतोह लोग दिए नाई दीहैं। मैं तो यकीन नाई होत हमार बाबूजी हमन के केतना मोहात बाटिन। दे दियो बाबूजी, का लइके आए बाटे हो? बाबूजी बजरिया से जलेबी ले आवते हो, खाई लेते तो बहुत नीक लागत बाटे जलेबिया, कुरकुर कुरकुर छाने रहत है बजरिया मा। बस खाली चाटे खाए आवत बाटे तोहरे लोगन के, चाटे वाला चीज मिल जाए दिन भर खात रहबू। चुपाई मार के अपन बैगी सैगी उठावा, आ दमाद लोग आवत बाटिन, आ चली जाओ अपने ससुरारी। हाँ नाही ताऊ। नाई बाबूजी नाई, तू ऐसा नाई कह सकत बाटे हो। तू हमन के मजबूरी के फायदा उठावत बाटे, फायदा। जानत बाटे हमार माई नाई बाटी, तो हमन के कहूँ भेज दिया बा, हमरा नाई जाए वाली बाटेन। यहीं रहब तो यहीं रहब, हाँ नाही तो हमन के ना कहूँ भेजा बाबूजी, ना भेजा। अरे ससुररिया तो जाबू कि कहूँ और जात बाटियो, अपने असली घरे जात बाटियो, जा वहीं रहो। यह देखो हमरा पतोह लोगन के, एनहु लोग तो दूसरे घर के बिटिया हुए, इनके लोग तो नाई मार करत बाटी कि नैहरे जाए हमरा, हम नैहरे। वैसे तोहरा लोग जा, दोनों जनी प्यार मोहब्बत से रहो अपने ससुरारी। हाँ चंपा बसंती बहिनी, हमार आशीर्वाद बाटे, जाओ अपने मनसेधू के लगे रहा प्यार मोहब्बत से, खुश रहो हमेशा। हे मोटकनी, हे मोटकनी, हौ दवा धम ससुरी भैंसिया, तोहरे तीनों नागिन हो नागिन, हमार माई नाई बाटी तो तोहरे लोग हम्मे डसबू, डसबू भतरा काटा उलुआ गे। आवे दो हमरे माई के, आवे दियो, तो तोहरे लोगन के इज्जतिया बनवाई देत बाटे। घरवा दुअरवा छोड़ जाबे नाही बाबू हो, हम नाही जाबे बाबूजी घरा दुअरवा छोड़ के। हमार माई कहाँ गई है बाबूजी? हमरे माई के बोलावा, जौन हमरे माई के फैसला रही उहे हमरे मानब, हमरे कहूँ ना जाब घर दुआर छोड़ ओड़ के। ए चंपा दीदी, चंपा दीदी, बाबूजी के गोड़े धरे परे से ना कौनो फायदा हुए वाला नहीं बाटे। चलो हमरे माई के ढूंढ लावा जाए, ढूंढ। बाबूजी का सामत हमार माई लइहैं, एक दाई हमार माई वापिस तो आई जाए घरा में, तो देखो बाबूजी तोहर इज्जत बनी इज्जत। हाँ नाही तो बहुत पतोहियन के लिहे लिहे ढोवत बाटे हो। कहा बसंती, हमरा कुछ नाई बोलित है, प्यार मोहब्बत से तुमसे बोलित है, त तू मूड़ चढ़त जात बाटी बहिनी। आय, जब हम्मन के पारा खसकी ना, त तोहरे लोगन का मार मार पिघलाई देब, खसकाई देब। भतरा काटा लोग, ई नाई कहबो कि जाए जाए प्यार मोहब्बत से रही, आ तोहरे लोग आय आय ई हम्मन के कपार खात बाटिउ। हमरे ललकन के जब कुछ भय ना, त तोहरे लोगन का मार के हम थोबड़ा बिगाड़ देब। एकदम दूसरी हौ दवा भैंसिया, गोरहर के जुल्फहिया, करियठी, घुघटारी, तोहरे तीनों ना, तोहरे तीनों हम्मन के लिए नागिन हो नागिन। तोहरे ऐसन मेर काटत बाटे नगिनिया, जहरीली नगिनिया। यह जेरा कहत बाटे तोहरे लोगन के झोटा पकड़ पकड़ उखाड़ उखाड़ ली, हाँ नाही तो। हे बसंतिया हे, अब मार के तहार झोटा उखाड़ के बैठ जाब, हाँ नाही तौ। मने हमार पतोहिया कुछ नाई बोलत है, तो अनहन के सबर का इम्तिहान लियत बाटू। ऐसन मार मार दियब ना कि कुल अक्किल तहार अब एकर जगहिया बटुरी जाई, बटुर। पता नाई पिछले जन्म में कवन पाप किहे रहन, कवन पाप कि ओकर सजा ई हमार तीनों औलाद बाटिन। ई दोनों बिटिया हमार हरामी ही और हमार बेटवा हरामजादा बाटे। तीन तीन औलाद हमार नीक निकल गइन, तीन औलाद हमार बेकार निकल गइन। दादा रे दादा, पता नाई केकरा संघरिया पिछले जन्म में घात किहे रहन हम। हमरे गलतिया बाटे, हमरे। हे बाबूजी, बसंतिया के माफ कइ दिया, माफ। लेकिन बाबूजी, हमरन के कहूँ ना भेजब, कहूँ हमरे नाई जाब बाबूजी। बाबूजी, नाई जाब। ए चंपा बिटिया, चाहे रोई के जाओ, चाहे गाई के जाओ, चाहे हंसत जाओ, चाहे खेलत जाओ, जाए का परी तोहरे लोगन के ससुरारी। तोहरे लोगन के मनसेधू लोगन के हम बोलाई लिहे बाटन, फोन लगाए लगाए बोलाई लिहे बाटन। अब चली जाओ खुशी खुशी बिटिया, चली जाओ। कहा बाबूजी, तोहरे गोड़े गिरन, तोहरे गोड़े गिरन, तुमसे माफी मांगी था, तोहरे आगे गिड़गिड़ाइत है, तू नाई हमन के समझबो, नाई समझबो? कैसे अइहैं तोहरे दामाद लोग? उनके लोगन के इतना मन बढ़ गया बाटे, आवे तो, आवे देखा बाबा, उनके लोगन के इज्जत बनाई दीत बाटे हम। हम हैं ना आगे कि उनके लोग बाटीन। आवे दे, आवे दे टकलुआ के पापा का, मार मार उन्हें टकला कइ देब, हाँ नाही तो। और हाँ बाबूजी, हमहू मारब, हमहू मारब अपने घमलुआ के पापा का। इतना मार मार देब कि उनके लोग दोबारा ससुरारी आवे के नाम नाई लीहैं। अरे दादा, अरे दादा, हमार बिटिया नाई हो, राक्षस हो, राक्षस। मना करे के परी, दामाद लोगन के मना करे के परी कि आवा ना, नाई पारा इन्हन के गरम बाटे, मार मार उनके लोगन के सुताई दीहैं। अब बताई बहिनी लोग, जितना मोह माया पतोहियन के भाया बाटे हमरे अंदर, उतना मोह माया दमादन लोगन के भाया बाटे। अगर उनके लोगन के कुछ होइ जाई तो हम अपने आप का माफ नाई कर पाइब, माफ नाई कर पाइब। इससे बढ़िया बाटे हमार दमाद लोग अइबे ना करे, नाई तो मार वारी के अंदर मुंह पंचर कर दीहैं। ए हमर प्यारे प्यारे बहिनी लोग, भैया लोग, आप सबके नाम हमर बड़की अम्मा बोले जात बाटी वीडियो में। सुनो ध्यान से आप सब आपन आपन नाम। प्रियंका जी, प्रिंस सिंह जी, पूजा कौशल जी, मीनू सिंह जी, आप सभी के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया। सूर्या प्रजापति जी, सूरज कुमार जी, ममता चौहान जी, रेशमा दीपक जी, आप सभी के तहे दिल से धन्यवाद। अनस खान जी, नासरीन खान जी, सगीरुन निसा जी, साफिया अंसारी जी, आप सभी के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया। अलीजा खान जी, सुप्रिया जी, श्रीनिवास जी, शीला यादव जी, आप सभी के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया। अनामिका पटेल जी, बिंदु तिवारी जी, सरवन जी, राम प्रकाश पांडे जी, आप सभी के तहे दिल से धन्यवाद। गीतांजलि सिंह जी, संजू पांडे जी, वंदना गौतम जी, अभय चौबे जी, आप सबके तहे दिल से धन्यवाद, धन्यवाद। मोहम्मद तौफीक जी, राजकुमारी यादव जी, उमा देवी जी, निशा जी, आप सभी के तहे दिल से शुक्रिया। प्रतिभा जी, सूरज जी, कादिर शेख जी, अमन सिंह जी, आप सभी के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया, धन्यवाद। सायमा जी, कल्पना मिश्रा जी, हलीमा अंसारी जी, संगीता मौर्य जी, आप सबके शुक्रिया, शुक्रिया, शुक्रिया। अभिषेक पांडे जी, पूजा जी, आसिफ खान जी, आप सभी के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया। ये बहिनी लोग, भैया लोग, आप सबके तहे दिल से thank you and thank you so much। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, हमरे चैनल का सब्सक्राइब कर दो, वीडियो को लाइक कर दियो, आपके भी नाम बोल जाए अगले वीडियो में। बस प्यारा प्यारा एक ठो कमेंट बॉक्स में कमेंट कर दियो। हमार तीनों टाइम के वीडियो देखे के ना भुलावा करो, सुबेरे के 8 बजे, दोपहर के 1 से 2 बजे तक, शाम के 5 से 6 बजे तक वीडियो देख लिया।